सामान लाई के गाज दिहे हऊ। जानत बाटू या समैया पे नाई कुछ खाए पिए की इच्छा करती। खाली हमार अम्मा चटक मटक खाए के मन करत बाई, खट्टा खाए के मन करत बाई, हमार पक्की इमली खाए के मन करत बाई। आ तू लाई के एकदम काजू बादाम फल फूल लाई के गाज दिहे बाटू। का करी, जानती बाटू, दुइया दर्जन केला खाए पाइला, अक्का 2 किलो सेव खाए पाइला, का पौआ काजू बादाम खाए पाइला। कहाँ खवात बाय हमारी अम्मा, तनको भर नाई खवात बाय, अब का बताई। अवर ते अवर हमारी अम्मा 5 लीटर दूधो पियाला, का करी, जानती बाटू जब पेटे में लइका रहल त कुछ खाए पिए के नाई इच्छा करत, जियरा मचलाला, हुलियाला, उल्टी आहिन होला हमारी अम्मा, का बताइबे करी। ए दुलहिन, चटक मटक नाई खाए के चाही, लइका पे बहुत बुरा असर परी। देखा दुलहिन, काजू बादाम फल फूल खाए के, हम्मे पोता गोरा चिट्टा चाही, हम्मे गोरा चिट्टा पोता चाही, करिया करौछा नाई दखिनहिया के बेटउआ की नाही होए। जब तू हमारी अम्मा एतना काजू बादाम लाई के खियावत बाटू, हमरे झिनकुआ के पापो गोर बाटे, हमहू गोर बाटी, लइको दूध की नाही देखा पैदा हम करबे। हाँ दुलहिन, हमरे खानदान में देखा गोरा हमें औलाद चाही, यही के नाते दुलहिन जवन कहबू तवन हम तुहे खियाइबे पियाइबे, लेकिन त हमारा औलाद हमें गोरा चाही। ए हमारी अम्मा, ई ढोल मजीरा का करे लइके बैठे बाटू? जा दुलहिन, हमरे पोता आवे वाला बाय, त ढोल मजीरा नाई लइके बैठब त का बैठब? चलत बाटी बैठ के सोहर गाइबे। जा हमारी अम्मा, पोता भइले के एतने खुशी में पगलाई गइल बाटू। अबहिन तोहार पोतवा 5 महीना बाद आई, अबहिन जनती बाटू 3 महीना भयल बाय। जुग जुग जियस ललनवा भवनवा के भाग जागल हो, ललना लाल भइले कुलवा के दीपक मनवा में आस लागल हो। जुग जुग जियस ललनवा भवनवा के भाग जागल हो, ललना लाल भइले कुलवा के दीपक मनवा में आस लागल हो। ललना लाल होइहैं कुलवा के दीपक मनवा में आस लागल हो। ललना लाल होइहैं कुलवा के दीपक मनवा में आस लागल हो। आज के दिनवा सुहावन रतिया लुभावन हो। ललना दीदिया के होरिला जनमवा होरिलवा बड़ा सुंदर हो। आज के दिनवा सुहावन रतिया लुभावन हो। ललना दीदिया के होरिला जनमवा होरिलवा बड़ा सुंदर हो। का हो हमारी अम्मा बड़की जिज्जी, ई कैसे सोहर ओहर चलत बाय? अब का करी, मौके पे आई गनी अम्मा, अकेले गावत रहनी त हमनो कहनी पुरई दियई, केकरे लइका बच्चा पैदा भयल बाय अम्मा? अरे मोरे दखिना हो जिज्जी, तनी धरियन आवा त, हई देखा का बिछावल बाय। अरे मोरे बापा रे बापा, काजू, बादाम, किशमिश बाटे, खजूर है, आ केरा। अरे दखिना हो जिज्जी, अब हम काव काव बताई, काव काव हवै। अरे बाप रे बाप, ई केकरे खातिन हवै हो हमार बड़की जिज्जी? अरे हमार ललका बहिनी, हमें त याद ना आवत कै बरिस के बाद हम काजू बादाम देखत बाटी। भाग भाग गइलू कि नाई भतार काटी ले ले, आइल बाटू काजू बादाम निहारे। अरे मोरे दखिना हो जिज्जी, अब हमें बुझात बाई सोहर काहे गवात बाय, ई काजू बादाम सेव संतरा काहे बिछावल बाय। हमें त इहै बुझात बाई दखिना हो जिज्जी कि बड़की जिज्जी प्रेग्नेंट बाटिन, बड़की जिज्जिया के लड़िका पैदा होवैया बाय। अरे मोरे बापा रे बापा, जैसे बुढ़ाती बाटिन बड़की जिज्जी, वैसे जनसंख्या ज्यादा बढ़ावती बाटिन। ओहो हमारी अम्मा, इहे तोहार पतोह अकेले बाटी, हमने तोहार दुश्मन बाटी? जब हमरे पेटे में कलुआ रहल है, तब तो नाई कुछ लाई के खाए पिए के देहलू हवे। जब हमहू के काजू बादाम खियवले होतू, त हमरो कलुआ कलुआ नाई पैदा भयल होत, गोरहर पैदा भयल होत। देखलू हमारी अम्मा, अबहिन हमार बाबू यह दुनिया में नाई अइने हैं, आ हमरे बाबू खातिन देखा लड़ाई झगड़ा चालू होइ गेल। तब हमारी अम्मा कहत रहनी कि नाई अब हम लइका बच्चा पैदा करब, लेकिन तोहरे है जिद पे कहनी अच्छा ले आवा, तो देखा कैसे लड़ाई होत बाय। ए बड़की जिज्जी, हमन लोगन नाई कहत बाटी कि तू लइका बच्चा नाई पैदा करा, तू रोज पैदा करा, हम मनात बाटी तू रोज पैदा करा, लेकिन त बूढ़ा काहे दुई तीन आँखी करैनी? मने बतावा, हमरे जब पेटे में लइका रही त हमें कुछ नाई लाई के दिहे खाए पिए खातिर, आ तोहरे पेटे में जब लइका रहल तब तुहे लाई के गांज दियैनी। ए करौछी, तनी कम बोलू, समझली? वंश तो बढ़ावत नाई है तोहने दोनों, एकठी करौछे से बेटवा पैदा कइ देहली, ओकरे बाद वही पे ब्रेक लगाई लेहली। आ अब कोई बच्चा नाई पैदा होत बाटे, मने हमरे मोटकी बाय वंश बढ़ावती बाय, आ ऊपर से कहती बाटू भतार काटी ले ले कि मोटकनवा के खियावती बाटू। अब हमार वंश दियती बाय, तोके हम नाई खियाइबे पियाइबे? एकठी हउ जुल्फिया हिया बाय, बिटिया पैदा कई के नाई ओकरे बाद ओकरे लइका बच्चा होत बाटे, त तोहार लोगन के भतार काटी ले ले सेवा बर्दाश्त का करे करबे, का करे फालतू में काजू बादाम खियाइबे? तोहनोहन के लइका होवे वाला रही, तोहनोहन के काजू बादाम खियाइबे, तोहनोहन जल्दी जल्दी लइका पैदा करा, जे अब लइका पैदा करी वही के काजू बादाम खाए के मिली। ए बूढ़ा, अपने बेटउवन के 12 मास परदेस भेजले रहेलू, तोहार बेटउवा 12 मास परदेस छवले रहेने, त कैसे पेटवा में गढ़ के लड़िका डारी लेई? देखा हमारी अम्मा, देखा हमरे पेटे मन के लड़िका के देखी देखी एतना एहन जरती बाटी। अब का बताई हमारी अम्मा, तब नाई बतावत रहन, लेकिन तुहे निराशो नाई देख सकी ते, तबई बताई देहनी है। देखा कैसे कुल लड़ाई झगड़ा चालू कइ देहनी है। कोहो घुघुट्टा हो लगन, हलवाइन के बिटिया, भिखमंगिन के बिटिया, जौने समय हमरे मोटकनवा के तोन्हेन के सेवा बर्दाश्त करे के चाही, आ तोन्हे झगड़ा लड़ाई करत बाटा। आज से मोटकनवा एक काम नाई करी, खाली ऊंचे मोटकनवा तोके एकदम से चढ़े के नाई रही, ऊंचे खल्ला, तनी संभारी संभारी, परग फूकी फूकी डारी, जानली? आ तोके हम कहिला उठाए के जरूरतिया नाई बाई खटिया पे, खटिया पे बैठ के आ जवन चाहे तवने दुनहुन से फुरमाइश कइ लेवल करे, पकौड़ी सकौड़ी जवन खाए के मन करे, चटकार वटकार कुल बनवाए बनवाए खो, आ देखी ला भतार काटी ला कैसे नाई बनाए के देती नी। ए हमारी अम्मा, बड़की जिज्जी के गुलाम नौकरानी नाई बाटिन, समझलू कि एन्हे बनाई बनाई देब खटिया पे। जब हमरे पेटे में कलुआ रहल है, तब तो नैहर भागी गई रहनिन है। हम चाहे जैसी अपन एतना बड़ा पेट लइके कुल करत रहनी काम धंधा, बड़की जिज्जी हमें कई के थोड़े न दिहे बाटिन, ओन्हे कई के देब, नाई करब, हमहू चली जाब अपने नैहर। सही कहती बाटू हमार दखिनहा जिज्जी, जब हमरे पेटे में सलोनिया रहलिए, तबो बड़की जिज्जी अपने बहिनौरे भाग गइल रहनिए। हमें अपने ढीढ़ा पेटा लइके चाहे जैसे करत रहनी है, अब दिन बनब पकौड़ी खियाइबे। ए देखी लिया, तिसरिया लड़िका पैदा करिए, तिसरिया ने के पकौड़ी छानी छानी खियाई। का हमारी अम्मा लड़ती बाटू, एन्हन से जाए दिया, हमहू अपन कै खाई लेबे। वाह रे काजू बादाम, मनी आर्डर आवत बाय, हमने न खाती न बनोन तेल मांगी ले, जरी सुलुगी जाला पैसा, एह काजू बादाम चलत बाय। ए हमारी अम्मा, हमें का तो ये कोने बैठे देत रहने, झगड़ा करती बाटी न, हमरे लड़िका पे बहुत बुरा असर पड़ी, हमार लड़िका इन्हन के आवाजिया सुनी सुनी करिया होई जाई। जा घुघुट्टा हो लोगन भतार काटी ले लती ही के नैहर जाला, ओकर हम गोड़ काटी लेबे। नैहर जइहे भतार काटी लइके, ओकर 11 दिन बाद ओके छोड़ी छोड़ी नैहर। कान खोल खोल सुन लिहा, जे नैहर जाई, ते लौट के हमरे घरे दोबारा नाई आई। हम अपने बसंतिया के बलाई लेबे सौरी गाड़ मोटकनवा के संभारे खातिर। ए बूढ़ा, हमनहन के काजू बादाम चाही, तब हमने सेवा सत्कार करब, नहीं त नाई करब। कहो अम्मा, खाली बड़किया जिज्जी के खिया पिया के हाथी के बच्चा बनैबू? मने हमने सुखंडियस कहे उ नाई लौकत बा कि तनी खिया पिया दे काजू बादाम पतोहियन के मोटाई जाए। अब जतनो तेज से हवा झुरुक जाले, त केतना संभार के घर में रहिला हमही लोगन जानत बाटी अम्मा। हाँ, कहीं उड़ी न जाई एकरे डर के मारे घरे में दबक के परल रहिला। का बाबू? अरे, ई तोहार दुनो चाची हईन, ललकी दखिनही, एन्ने लड़ाई झगड़ा करती बाटिन तोहरे अइले के नाते। हाँ, एन्ने नाई चाहती बाटिन कि तू यह दुनिया में आवा। ए बड़की जिज्जी, रहा त नौटंकी करे के लड़िकवा से। देखा हमारी अम्मा, एन्ने दुल्हन के राज में हम अपने लड़िकवा से प्यारो नाई कर सकित, अब बोलो बतिया नाई सकित। एतना बढ़िया हमार मूड रहल है अपने पोता के बारे में सोच के, एन्ने मरनी हमार मूड खराब कैनौनी। ए हमारी अम्मा, ना त हमनेन के लड़िकवा से दुश्मनी बा, आ ना बड़किया जिज्जी से दुश्मनी बाय। जवन बाय तवन तोहसे बाय। काहे तू दुई आँखी करैलू? अच्छा कुलिन करा मोटकनवा के अब की सेवा बरदास, जब तोन्होन के लइका होवे वाला रही तब तोन्होन के काजू बादाम खूब फल फ्रूट खियाइबे। ओकर कवन गारंटी हमारी अम्मा बा, जब हमरेन के लइका होवे वाला रही तो खियाइबू, आ बड़की जिज्जी रही है हमन के सेवा बर्दाश्त करे खातिर, का पता फिर नैहर दाबी लिए। ई देख, हम तोन्हन के बचन देत बाटी कि जब तोन्हन के लइका होवे वाला रही त हम खूब काजू बादाम तोन्हन के फल खियाइब, आ मोटकनवा अगर नैहर जाई तो ओकर टंगरी तोड़ के धई देब। अब बतावा तोन्हन के का चाही? और कुछ नहीं चाहिए हमारी अम्मा, लेकिन देखे अपने यह बाती पे रहा। ए अम्मा, दुई प्लेट तनी गोलगप्पा मंगाई दिए तू तो, तनी खट्टा खट्टा पानी डरवाई के, हमार बड़ा खाए के मन करता बाय। आ पक्की मिलियो हमारी अम्मा। ए ललकी दखिनाई, जा घर में से कुलिन झोला लेके आवत, जाई बाजार हटिया कै लाई, जौन जौन मोटकनवा कहती बाय तौन तौन लाई के दई देई, ताकि लइका बच्चा के लारी नाई टपकाई के चाही। हाँ अम्मा, सही कहती बाटू, आ नहीं तो लइका बच्चा के लारी चुई, हमने के ऊपर पोती नाई, हमने खिलाई बोलाई बताओ। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिशियल। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हाँ दोस्तों, हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।